अरे, ए! मुँह बंद कर सारे। अब हम मुँह मूत देब सारे। ए, ए, बैठ, बैठ, पहले बैठ। का रे सरवन, हम्मे केथा बिदा बोलाया तूने? खाली हमार मुँह देखे बिदा? बोल सारे, का बात बा? बोलते काहे न रे? अरे, बोलते काहे न रे? बोलते काहे न रे? छोड़ सारे, पहले बात बताओ का है? सुना सरपंच साहब, हाँ? ई हमरे घरे में झाँकत रहल। हाँ? झाँकत रहा? कैसे झाँका सरवा ते? कैसे झाँके सरवा ते? अरे! नहीं, नहीं, कैसे झाँके सरवा? बैठा रहा तू। कैसे झाँके सरवा? गाड़ी में भाई ना, भाई का पेट जइला। तोहे के बोला देत राजू यहाँ? बोला। अरे झाँक देस त का भा? खाली झकबई करेस ना, और कुछ तो नाहीं करेस। चुप सारे, चुप। काहे झाँके सारे ते? काहे झाँके? अरे, ए, काहे झाँके तू? अब हाँ सांस फूले लगे। तोहे के बोला देत राजू पतन पन देखी। ई तो सारे जैसे कुल खौरहा कुकुर अपने में कटौलिया कैले हैं। अला नाहक सारे हम्मे बोलाए हैं, बैठाए हैं यहाँ। हट सारे, हम जात हई। ए सरपंच साहब, बैठा। सरपंच साहब, एकदम सही सही बताओ थी। वही घरे में हमार राशन, पताई, सारा सामान, सारी संपत्ति, दाल, चावल, गेहूं कुल हो, वही में झाँकत। अरे, काहे झाँकत रे? सरपंच साहब, भगवान कसम खाई कहत ही, जौन बोलब सच बोलब। हम इनके घरे में इनका राशन पताई ना झाँकत रहे, इनका मेहरारू झाँकत रहे। अरे सरवा, हम तो राशन पताई के चक्कर में पड़ल है, इतना लंबा हाथ मारत है। अरे सरवा, देखत का, मार छिनरा। ए, ए, हट, हट। एक हाथे ताली नाई बाजत, दूनों हाथ लगावे के पड़त है। हाँ सरपंच साहब। का रे, तही झाँकत है खाली, कि ओकर मेहररुआ झाँकत है? सरपंच साहब, इनका मेहरारू झाँकत है। नहीं सरपंच साहब। अरे का भरे? एकरे मेहरारू झाँकत रहा। आय? काहे ना बताए सरवा ते हमें? काहे ना बताए? अरे यार। काहे ना बताए रे? काहे ना बताए? और काहे ना बताए रे? काहे ना बताए? अरे, अरे, भाई सारे, इतने सारे दुख दुख मिला पागल सारे। हमें ना बताया? हमें ना बतावा थे एको जने। कहाँ यहाँ का होत, का ना होता। का रे, तोर इतनी बड़ी हिम्मत, तैं हमरे भैया को देखबे? काहे देखे सरवा? काहे देखे रे? काहे देखे? अरे, सारा डंडा गोजी ले, अरे, डंडा गोजी, बैठा डंडा गोजी ले जाओ, डंडा गोजी ले जाओ। इनने कहाँ बुलाए ला भाई, दोनों भाई की? हाँ, भैया को देखबे? पगलवा लेन सारे एकदम। पता ना रहे तो काट समझावा भाई, समझावा इन्हें, समझावा। अरे ए भाई लोग, शांत होइके बैठा तनी। समझावा, समझावा, देख कितना समझावा। ए सरपंच साहब, बैठा, फैसला कई तब जा। फैसला होए तब, तू पहले अपन मेहरारू बुलावा। मेहरारू? हाँ। हाँ, हाँ, भैया बुलावा, बुलावा भैया हमरे। बुला, बुला, बुला। और हाँ, बुलावत है। अगर ना फरियाया, सोन के सुई लगा के मार ले। अरे ए, बैठा रहा भाई, बैठा रहा तू, एकदम पगलवा ले। हमरे भाई की। चुप साला, भाई देखे सी। ए, देखे। ए। भाई, भाई देखे। भाई देखे। अरे, ए, मुँह बंद कर सारे। अब हम मुँह मूत देब सारे। ए, ए, बैठ, बैठ पहले, बैठ। मुँह बंद कर दे। अरे, तोहू झाँकत हो कि है झाँकत खाली? हम का झाँकब, हम तो आन्हर है। अरे, ए, झाँका झुका भाग जाए, पहले सारे के निलाग मारा। हाँ, मार, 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 मार। अरे, हे बाबू, हे। अरे, अरे, पंचायत छोड़ा। होवा डॉक्टर आहन, भैंसी के सीमन चढ़वावे खो, चला। चला, कुकुर बिलार खान। अरे, हे सरपंच साहब, अरे, सरपंच साहब, हो, भाग गए। अरे, सरपंच।